एक गो, एक मेहरारू। अरे मतलब दू ठे मेहरारू गइन है का एक के? हम ना देखे भैया। अब बतावा, हमसे कहन कि आवा तू निसर के, हम यहीं खड़ा है। अब कैसे हम जाई, ही जंगले में आइके हम फंस गए। अब पैसा कौड़ी हमरे लगे नाई ना, हम काउ बताई, वहाँ केहू देख ले ना, बड़ी बेइज्जती हो जाए हमार। सोची भागत बा ई घरे से निकर के। अब पता नहीं, फोनवा नाई लागत, हे भगवान। हेलो, का हो, कहाँ बाया? कब से हम फोन लगावत हई, हम कहत हई ना, हम अपने घरे से निकल चुकी हई, तोहरे खातिर अपन माई बाप घर दुआर कुल छोड़ दिए हई। अब हम तोहरे संगे रहबई। हाँ, यही जंगलवा में बाई हम, जल्दी से आवा तू। नाही केहू देखात नाही ने, अउबा कि धोखा देबा सबके जैसे तू हमई। हाँ, आवा, हम धीरे धीरे निसरत हई, ठीक है? हाँ, आवा गाड़ी ले, केहू देख ले ना, बड़ा प्रॉब्लम हो जाए हमका। इहो हमार भौजैया ना, पता नहीं कहाँ चली जाए, बैग झोला लइके तैयार भई। हम और पगलान रहे हैं, हेरे चक्कर में कुसेली झखरे में चली आए, छूछे गोरे, चली देखी कहाँ गई हैं। हे बहिनी हे, कहाँ तू जात हो? तू कहाँ गए रहे बहिनी हर? हम गए रहे दर्शना से लौटत है। अच्छा, तो अकेला तू, इतना जंगल भरी बा, अकेला तू दर्शने गए रहू का? हाँ, हम दर्शना से लौटे, लेकिन तू यहाँ का करत हो जंगलवा में बिना चप्पले उप्पले के? अरे कुछ नहीं, पेट पिरात रहा, वैसे ही आए रहे। कैसे पूछी और ये हमार भौजी देखाने का, अब्बे बताए देब त हमरे घरे वाले, हमरे बापे महतारी के बड़ी बेइज्जती होए, बतउबे ना करबे, कह देब खेते हो जाए रहे, ठीक। हे बहिनी हे, का हो? काफी हो रही, कोनो मेहरारू गए रहन का देखू? केहू खेरत हो का? नाही, बस वैसे ही पूछत है। कौनो मेहरारू देखानी त नाय। केहू पूछत हो का? नाही, नाही, केहू नाही, हम जात है। जा, अच्छा। हम काव कही, हमें लगत ना, वो नदी गाड़ू हमें धोखा दे दिए, कहाँ घर से निकल के आवा, हम आवत ही आई। अब कतौ देखात ना, बतावा। आजकल के जमाना इतना खराब बाटे, वहाँ कऊ मनई लड़किया देखी पीछे लग जाई हमरे, हम तो कौनो ओरी के ना हो भाई। माई बाप की इज्जत डुबाई देबा, हम फालतू गए, हम घरे से निकल गया, हमें निकले के ना चाहत रहा, हम फालतू चली आए। आउ कहीं फोन लगाई ले पहले पानी। हमार भौजी न हवै कि दूसर केहू हवै? लुगवा तो वैसे ही पहिने, नाही हमार भौजी न हवै। हेलो, हाँ, कहाँ आया हो? तोहार बियाह पड़ गया, नदी गाड़ू हमका भुलाइ गया, हमका बीच जंगले में बोलाइ के तोहार बियाह पड़ गया, तू बड़ा खुश हो गया, अब खुशखबरी देत हा हमका। अरे भौजी, ई त कैसी बतियात है? आए बेटे, तू ये कहाँ चली आऊ? तोहार हेरत हेरत आए हैं। हाँ? तोहार हेरत हेरत आए हैं। अच्छा। कैसी तू फोनवा में कहत है, तोहार बियाह पड़ गया बा, तू हमें धोखा दे दे, के हवा ई बतावा? एक ही बात बताई के उस अरे मोरी माई रे। हमरे भैया छोड़ भागत रहू ना। ए बिट्टी, हाँ। का बताई, अब तो इनके सामने मुँह देखावे में लाज लागत। ए बिट्टी, का? का दिया ना, अब अपने भैया से कुछ बताऊ जिन। ऐसे कैसे कथऊ ना बताऊ, हम बताऊ, कहीं ना बताऊ। तू जना ऐसे हमरे भैया के धोखा दे दे, बार बार भागा का? मम्मी के लड़की ना है, तू हमें चुगलखोराई दे देबू तो हम चुप हो जाबे। ए बिट्टी, सुना पहले, बियाह से पहले उनसे बहुत प्यार करत रहे, और माई बाबू जबरदस्ती तोरे भैया ला हमार बियाह कर दियन, और बहुत बड़ी गलती होई के बिट्टी, काऊ बता। आज गलती मानता हो, चाची का जरा पैदा कर दे तो हमसे गलती माने हो तू। काऊ कही, सुना पहले, हमार बतिया सुनत ना हो पूरा। हम नदिया गाड़ा बोला गए, कहत ना, तू जा अपने घरे लौट के, हमार बियाह पड़ गया बाबा। हाँ, हाँ, तब तो बहुत बढ़िया करे। और जौन तू अबहिने भागत हऊ, हमरे माई बाबू के नकिया कटात हऊ, यही पहले भाग के अपने माई बाबू के नकिया कटाए हो तू। ए बेटी, कुछ बताओ। हम बताऊ? तू एक मेहरारू आऊ, और तू आऊ जब बियाहे दोंगे आए रहू, इनके संगे, उनके संगे पकड़ात रहू, हम हल्ला कइ देबै, समझ लू। अरे, ये बतिया भौजी सही कहता है। हम तो भाग नहीं आई है, अब तो यहीं आई ना, अब हम घरे चलब ए अपने। भौजी, नहीं, ऐसे कैसे कहते थे रे? बाबू माई कुछ बताए जिन, ते कहीं चली आए हैं? बस वही बोलाए रहते हैं, तोरा चूटी चढ़त रुकी रहा। वही बोलाए के चली आ रही है बिट्टी, अब काऊ बताई, बोलाए के नाते चली आ रहे, नदी गाड़ू कहते हमार बियाह पर भैया कान पकड़त है ना, 20 दाई का उठ बैठ ले, अब केहू के प्यार के जाल में ना फंसब, केहू में बोलाए आवे, हिये मिला, हुवे मिला, भाग चला, नहीं। केहू कहे ना आई बिट्टी। यहाँ जंगले में आए हो, कोनो ने उठा के ले चले, इन्हें कतौ पता ना पाबू, समझ सही ना बात, आए। सही कहा तो बिट्टी, भले तू आई गयो, हम तो कहत रहे ना हाँ। कि चला तू एक ही कुछ कही जाए केहू के, अब जितने जंगले में आई हो, कोनो पार्क हो, कोनो दिखात नहीं है। अब चले कौनो पाकिट ओकिट मार जाए। अरे टेंशन जिन ला, अब्बे ही कन्नी कत्ता मिला हगई अइहीं। हाँ। और का ने? अइसन करा ना, जब हगई अइहीं ना, तू गूंगी बन जाऊ। ठीक बा। कह दे, "ननदिया बोलत नाई।" मगर एक बात कहा, तू घरे केहू से ना बताउबू? नाई, घरे केहू से ना बताई, जब तोहरे पेटे पानी नाई पचता, तू कुल बात भैया से बताई हम ना बताई बाप, हम ना बताई। तब, लेकिन जब केहू पाकिट उकिट मार जाए, तो आधा हमार रहे, आधा तोहार रहे। चला ठीक बा। पक्का ना? पक्का। आधा देबू ना? हाँ। और तू गूंगी के रोल करू और हम रहब तोहई, मतलब उनकर तू ही घाम में कब बैठी हऊ? हम तोरे भूख प्यास नाई लागत है? बेटी, वही के इंतजार करत रहे, नदिया गड़ा का हमार भी वैसे कही ना केहू प्यार वार के चक्कर में फंसे ना, आवा चला अपन काम करी जाए। आज बुद्धिया खुली है का? हम तो कहिए अब ना भोग चुके हैं। आपन घर आपन घर होता, हम जेकरे संगे भगवान समझा जोड़ी बनाए के भेजत हैं, केहू संगे जाए वही ना। आज तक भैया छोड़ भागत हो तब ना सोचू। का भवा? कौनो आवत है, भागत। चाँद के अजोरिया नियन गोर बाड़ू हो। अरे, सरे गाड़ी खड़ी कइ के सारे हगई गया हैं कि जंगलवा में और कुछ करई गया हैं? कहाँ भैया गाड़ी रखावत रहो? सरे कौनो दिखातउ नाई हैं। हम तो उबियाई गए गाड़ी रखावत रखावत। हैं। हम रखवार है, गाड़ी रखावत है। तो पहले मोबाइल चलाई, भाड़ में जाए सारे। अरे पप्पा हो, 2 बज गवा। कहो भैया, 4 घंटा से सारे गाड़ी खड़ी कइ कहाँ गए हैं जंगलवा में? अब कुछ हमका मैटर समझ में नाई आवत है। अरे, भैया का आई ना, गूंग आई, जिभिया से बोल नाई पौतीन। अच्छा, हम तो सोचे भैया कुछ दे दा, 10-5 दे दा भैया। अरे 10 भैया कुछ दे दा भैया, भगवान के नाम से कुछ दे दा, बेचारी बहुत गरीब ना। अरे का दे दे, ई पार्किंग में रखाए रखाए 10-20 रुपया। अरे चुप रह। अरे चुप। गचर गचर रेले हऊ तू, समझ ना भागा घूमी कहीं। ऐसा लोगन डांटे नहीं, चाहे दे दे, चाहे होय तो दे, ना होय तो कोनो बात ही नहीं, इन्हें का चिल्लात है? अरे देत ही। इतना तेज तेज डांट दिया था, मालूम देता तो वही है कि यहाँ ऐसे लोगन के सपोर्ट करे के चाही। ले, चिल्ला मत। ई हम का करबे आधार कार्ड? अरे भैया? हमरो मतिये मरान आधार कार्ड देत है। हला। ई 20 रुपया का भैया? अरे तो का हम यहाँ जीवन दान दा, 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 दा भैया, दा। तू चुप रह, तू ना बोला ना, दे दे कुकुरियन की नहीं बोलत हो। भाग यहाँ से। जब देखा तब आई जाती है तो खुदे गाड़ी। ना है, हमने पहुँचाओ दूसरे गाड़ी का है ना, मैदान करेंगे। कुछ खाए पिए के दे दई। भैया, बहुत भूख लाग बा। का है ना, कल से कुछ खाए दा, तोहरे जैसे लोगन के बहुत देखे हैं। अरे? चल भैया, चल। चल बहनिया, चल। देव दे और ऊपर से ऐंठत हऊ तू, जा। जब देखा तब एक जनी भीखे मांगे जंगल में पहुंच जाई। अरे, अरे, अरे बप्पा, अरे, ई तो हमार पर्सियो ले गइन। अरे, जब यहाँ करत रही, तबे हमका पता चल गया, हम कोनो लुटैन वाली हैं, ले गइन। अबे जाते हुई, अबे जाते हुई, रुक जा, बप्पा हो, पूरा तो वाट लगाए दिन एकदम। अरे हे, अरे एक गूंगी और एक मेहरारू देखू का? एक ही गूंगी, एक ही मेहरारू? अरे मतलब दू ठे मेहरारू गइन है का एक के? हम ना देखे भैया। अरे ना देखो तो जा, तब का मुँहवा हमार देखत हो। लूट लेही ने। अरे हे भैया, हे, रुका रहा, रुका रहा। उही एक ही मेहरारू रही, देखे जात रही। दू ठी रहन, दू ठी। अरे बिट्टी, हे, हे, अपना आज सोवई देखू, हाँ? और पहले देखा हमन का का बा पाकिटवा में। तोहार ओकर भूत ना उतरे रही क्या? नींद हमार हराम कर दू हो। तहार नींद हराम करो, पहले हमन देखा कितना बाटे, बराबर के हिस्सा लागे चाहे भाई, ऐसे कैसे? बराबर के हिस्सा हम कहा दिया ही ना, पहले ओकर दिखावा हमका। कहाँ धरे हो पर्सिया? देखावत है, ऐसे ना नहाए धोए लू, सज गया, हम कब्बे बिना नहाए बैठी रहे, देखत रहे, लेके आवे, लेके आवे, ना आऊ हमरे रूम में, कैसे अबू, कैसे अबू, जब तक भैया जाए तब तक अबू ना। अब ऐसे कहबू तो हम पोल खोले लगब। और देखा हम की पोल खोला भी जिन, तहार ज्यादा बेइज्जती हमार कुछ ना होए। काहे ना हो, तू नैहरे में, हम ससुरे में, हमारे दाई चल जाए, ज्यादा बेइज्जती तहार होए। अब कहा दिया ही ना। का? हटा, छुआ जिन। हाँ। इनमें 10 ही रुपया, 10 ही रुपया बा। हम अच्छे से देखत ही ना। ई कैसन आधार कार्ड? नतिया गड़ा था। अब बताओ, का बेचारा का आधार कार्डो बाटे, वो कैसे कौनो काम करे, पैसा वैसा अब आई बेचारा का जब पकड़िया मारे भी कहो, तब बेचारा ना सोचू है। 10 ही रुपया बा का? ओमन 10 ही रहा। हाँ? 10 ही रहा, ई का करबू, फेंक दा, हम जाई। नहीं दा, देखी ते तू बहुत झूठ बोल, अच्छा छोड़ दे। देख लेंगे। अच्छा, दिखावत यही। हाँ। पैसा बा। हाँ। देखा, बराबर से बंटवारा होए और ताकि हम तू ऐसे जहाँ चलत है, एक संगे चले जाए, बराबर बंटवारा करबू, सही रहे, ठीक है? ला, 200 तू ले जा। हाँ। 200 हम ले ले। गिना देखी। देख ला। 200 तू, 200 हम। हमसे पढ़े ना, ये तू पढ़े हऊ। हाँ, कहा दे बिट्टी ना, अब एक ले जाई फूक दे। नाही, उदा हम धरबै। का करबू धई के? हाँ? बिहान पकड़ा जाबू, पता चल जाए घर में। हाँ, कुल जानतू ना आजकल यही घर में तो के पता दे, उनके घर के रही तब का होए? आधार कार्डवा जौन में सामानवा बा के फूक देबै। बैठ जा। तब हम फूक देती है ना। पर्चिया रख देबै, जानतू ना तू। पर्चिया दे देबै, अपने आदमी काम दे आई। हम पैसा लागे। आज यही ना कबो भतारे से बता दिन, तार भतार तोहे छोड़ू दे, बता दे। हम चाहत तोहे छोड़वाई दे, बताई हमें का छोड़वा देबू? तो तू आबू जरा का पैसवा लाई ले। जौन पसरी हो बैठे बैठे खाती हो ना, तब पता ना लागे, काते मिलजुल के रहो। बेकार भाग तू, हम जात है यहाँ से। जा।